यतना महंगाई बाटे बहिनी, आजकल के जमाना में के खाई जी पाई? अरे हमारी बपई हो बपई, जवन आलू 2 रुपया 4 रुपया किलो रहत रहा पहिले के जमाना में, आज उहे महंगाई के देखत है, सोना के भाव भा बाटा। का बताई हमारी बहिनी, हमरे एक ठो पतोहा हई, जवन की चाह पानी नाई पूछैया हई। अब वनहु चली आई है, मरचवा घटि गए त टमटरवा घटि गए, ननवा तेलवा हई हऊ, कुल हमरे ही गए गरजिया बाटे, हम ही लइके आई घर मा राशन पानी त बनी। लेकिन अब कइउ का सकी त घर के गरजनवा हम ही हुई त हम ही लइके आइब त बनी, नाई लइबे त सब भूखाए रहिहैं, भूखाए। हाँ। सासू अम्मा, ओ सासू अम्मा। आग लगाई जाए, सासू अम्मा, सासू अम्मा वट्टा मारे रहिया बहिनी लोगे, लेकिन नाई कहिया कि चाह पानी पूछ ली। जब तक अपने हिया में ना कहि दियो, पतोहिया लई आ चाह पानी, तब तक नाई लइके अइहैं। हे सासू अम्मा, लई आया। देखलू बहिनी लोगे, इनका इहे लीला बाटे, जब तक ना बोलो, तब तक नाई लौती। लेकिन सासू अम्मा, अब तो लिहे आयन ना, अब का होइगा बाटे, काहे ऐसे बोलत हऊ? अरे हे सासू अम्मा, जानत हई हाँ, तोहार बिटिया निकरवाई लिहा कब्बे चाह, लेकिन लाई नाई है तुहई दिए। हमारा बिटिया कई गोली, बिटिया टिटिया पहिले आपन ढीढ़ा देखत हई, आपन टंकी फुल होई जाए, फिर दूसरे का देखिहैं। लेकिन कम से कम तुहई त सोचे का चाही पतोहा रानी। हम त सोचत हई सासू अम्मा। हाँ? सासू अम्मा, हाँ, उठ जा जल्दी से, आला चहिया पी लिया। देख पतोहिया, जब मांगा त दियत नाई बाटे, और जब ना मांगा त लई आवत है, मूड़े पे सवार होई जात है। ये काम कर, लइका जा रख दे, हम नाई पीबा। पी लिया सासू अम्मा, नाई तब जैसे राई जाई त फिर से चूल्हा फूके कहबू, कहबू फूक फूक चूल्हा बारी दे, अच्छा गरमा खम्माई दई। बोले ना रे, बोले नाई पिया के बाटे हम माई। एक बेरी कहे तोरे समझ नाई आवत का? अकिल होय तोरे कि भूसा भरा बाटे। है आग लागई जाए, तोहरा के समझाइब हमरे बस की बात नाई। समझइहा हुआ हमारे पूते आए आए। रिंकिया, ओ रिंकिया, कहाँ है हमारे माई? या भौजाई के ना एक बेरी कहे समझ नाई आवत, तनिक उखाड़ लिया झोटा आई कर। काहे सासू अम्मा मजाक करत रहत हयू? ए हमारे सासू अम्मा, पी लिया चहिया, पी लिया, ना पिए खोता रखी आई। त उहे त हमहू बोलले हयन, उहे त कहे हयन कि लइके जा रखिया चहिया, लेकिन नाई समझी आई हमारे बतिया। ए बपई हो बपई, मने पी खाई ले चाही, गरमे गरम समोसा है, गरमे गरम चाह है, त तू आऊ सासू अम्मा, का निका तोहरे हमेशा लाग रहत बाटे। हमेशा दिया तुरत रहत ही खटिया पे चढ़ी का हमेशा। सासू अम्मा, पीबू के लइके जाई? ओ राम, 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 बार बार वह बतिया पूछी था। सासू अम्मा, तुहे गुस्सा दिलाया ने, ओके लिए तुहे माफी मांगे चाहिए थे तुमसे। सासू अम्मा, हम जात हैं, हाँ। त जाते नहीं के बहिना, आए हमरे कपारी पे त ठाढ़े रहब। तोहका का लागत है हमारे भौजी, तुम ऐसा चाहे जवन करत चली जाबू, आ हमरे बोलब नाई? भौजी, तुम्हरा काम बाटा खाना बनाई लिया, खाई लिया, खवाई दिया सबके, बाकी ना फालतू चीज में ना पड़ा करा। अउर त अउर तुहका मालूम है, घारी गोबर अउ बर्तन माजा, झाड़ू लगावा, यही खाली में तोहर दिमाग लागे के चाही, बाकी अउर कउनो काम नाई। जवन ई आजकल तू गला बजाई करत हई, हम कुल देखित बाटइ कुल, आ हमसे सबन नाई होत है। अम्मा हाव, कहिया एन्हा हम पीट देबै, हाँ। या भैया, हम काव कइ दिहन? तू खाबो समोसवा, ले खाई ले, अम्मा तोहर नाई खात हई। देखई है, देखा तनिका डर नाई बाटा एकरे देही में, हमनी का देखा चिढ़ावती है हो। तुमका का लागत है हमारे भौजी? तुम ऐसा चाहे जवन काम कर ढरबू, हमरे नाई बोलब तोहका। अब कवन पाप कइ दिहन हम? आ? यह पाप हुए? खनवा पूछो तब पाप, ना पूछो तब पाप। बाप रे बाप। तुमका बतिया समझ नाई आवत बाटे। हे रिंकिया, पकड़ ले झोटा, पकड़ ले, पकड़ ले, घिर्रा के लइके चल मार तौ। तुमका ना खाना बनावे आवे, ना ही कउनो काम करे आवे, कपड़ा धोइबो तो उसमें मैसी दगवे ना छूटी। अउर तो अउर तू गला बजाई करत हयू, माई से हमरे जबानी लड़ावती है। ना छोड़ब हम आज तुमका। लागत ही है हमारी अम्मा तुहे ज्यादा चर्बी why दिहे है, तबे त मोटाई गई है एतना। तोहरी चर्बी आज हमरे भाई बहिन न मिलके पसायन, त हमनी कई नाव नाई। और ई ना सोचो कि तुम्हरे मरद अइहैं बचावे अइहैं, नाई अइहैं। ये का करत हो रे? हे, का करत हो? भौजाई हो त नानी का? तुमका ना बोले के जरूरत बाटे अम्मा, आज हम इनका सबक सिखाइब, सबक। यानी का कारण है, कबो हमनी के टाइम से ना मिलत है खाए पिए का। अरे बाप हो बाप, अरे ददई हो ददई, हम घर का गार्जियन हुई, अभी ना हमरे इजाजत के हमरे पतोहिया के कहाँ लई गई नन्हरे हो। रिंकिया, गोलुआ, दुई के दोनों मिलन के हम ना छोड़ी हूँ आज, अगर पतोहिया के एक्को खरिवच जो आवा। मार गोलुआ मार, जतना आज तोर मन हुए वतना आज एका मार, केउ ना आई बचावा। हमारी का गलती है, काहे तोरे दोनों जने लपटियान हमरे पीछे? काहे कि भौजी, तुमका ना मालूम काम कैसे कई जात बाटे। तोहका मालूम बाटे हमारे बहिन एतना नीक खाना बनावत है, लेकिन तोहरा खाना मा लज्जतिया ना रहत है। ऐसन खाना, ऐसन खाना कुकुरा बिलार ना पूछिहैं। अउर ते अउर, ई हमरे अम्मा जबान लड़ाई, दगाबाजी करत है ई बजवा। देखा भैया, एमा हमारी का गलती बाटे? खाली एतना तो कह रहे हैं, सासू अम्मा चइया पी ले, समोसा खाई लियो। वतना तोरे लोग आए, अम्मा आए, अम्मा। छोड़ दे बहिनी, हमार मुड़वा पिरात है, राम दे बड़ा पिरात है मुड़वा हमार। या! अरे हमारी मैया। मैया के बुलावा चाहे दादा के बुलावा, केउ ना आई आज बचावे, केउ ना आई तुहैं। बतारी काटा नहीं के, जब से तू हमरे घर में आई हो ना, हमारे अम्मा नीके नीके रहे, ना हमारे पापा नीके नीके रहे, हमारे भैया तो तुही के मानत जानत हईन, जैसे नोखे में तुही हो मेहरारू अनिका। हमें एतना मुहात रहीन, साड़ी गहना गुरिया कुल लाइ के दियत रहीन, लेकिन तोहरे वजह से, तोहरे वजह से राड़ो, हमारी भैया हमें ना मुहात हईन मुँह झौसा। मार गोलुआ, और कस के मार, हई पेटवा मार, पेटवा में, जौन धुनकिया गाड़िया न बाटे। देखा भौजी, तुमका हम बताई दिया चाहित बाटे, अगर टाइम पे हमें खाब पानी ना दिहू, त आज त एतने मारी था, बिहान का मारी देब, हाथ गोड़ टूटी जाई। ई का करत है रे अम्मा? ओकर हथवा गोड़वा टूटी जाई, त तू बनाए बनाए खवाइबू हमारे माई? बजनिया बजाऊ, गला बजाऊ। शुक्र मनावा भौजाई के, जवन ई आए हैं, दुई कवर खाक मिलत बाटे टाइम टाइम पे। तोरे वाल रहत यहार पिछवाड़ा कुदावत, वहार पिछवाड़ा कुदावत, कुदावत कुदावत दिन बीती जात। अउर तुमका का लागत है, तुम ऐसे ऐसे हमरे पतोहिया के मरबू? छोड़ा जल्दी से, छोड़ा, नहीं तोहरे दुई के दोनों भाई बहिनी के ना बान्ह के अच्छे खूब पीटा। लेकिन ये अम्मा एकर तरफदारी एतना काहे करत है ये? जानत है ये कौनी किसिम का ई मेहरारू है ना? कौनी किसिम का मेहरारू हुई? हमार कसूर का है? हमार का कसूर है? नीका नीका रही था तोरे संग यही के नाते, सबका इज्जत करी था यही के नाते, या फिर तोरे लोगन का एतना देखभाल करी था, एतना सेवा पानी करी था यही के नाते। उ का है ना, हमारी माई दादा ये कुल सिखाए हैं। अगर हमार माई दादा आज कल सिखाया होतिन गला बजाई करे के, तब आज तोहरे लोग हमें पीटते हो नाई, बल्कि हम तोहरे लोगन के पीटते हो ना। या बेटा, गोलू, जल्दी से उठाई ला ओकरे ऊपर से मुंगरा, नहीं तो ही मुंगरा से आहार दियब तुहैं ऐसन ना, वही लागे तोहरी बोलती होई जाई बंद। अम्मा, तुमका का होई गए? हमका तो समझ ही नहीं आवत। तुच्छ मेहरारू खरती, ई भिखरिनिया खरती तुम हमका डांटती हो, आय? भुलायो ना अम्मा, हम तोहार बेटवा होई, सगा बेटवा, हम्मई जन्म दिहे हो ना कि या का? हाय अम्मा, हमहू तोर सगी बिटिया होई, हमका ते जन्म दिहे है। हुआ त केहू के बिटिया होय, नहीं छोड़े दुनो भाई बहिनी। राम दे बहिनी कही त बाटा, पकड़ पकड़ जोटा भननाई दे, भननाए। जानी जायो, तोहरे लोगन का का लागत, हमार जांगर आजमावे चाहत है या? नाही रहई दे अम्मा, हमरे जाइत बाटे। चल रे रिंकिया। हाँ अम्मा, जाइत बाटे आज, लेकिन बिहान भौजाई के ना छोड़ा। ठीक है हो पतोह रानी, ठीक है तू? हाँ, ठीक है हम सासू अम्मा, बहुत मारिन है दुनो जने। अब ना बात नहीं, वनी के दुनो जने हम सबक सिखाई बच्चा हम। चल हमरे संगरी, चल तू। आज के बाद तुहें वनी के लोगन से डरे के जरूरत नहीं बाटे। अगर दोबारा तुहें यह धमकावे, डरुआवे, मारे, गरियावे ना, तो हमका बतायो, उनका लोगन के हड्डी का हम चूरमा बनाई देब मसली के, है नाही ता। हेलो हमारे प्यारे प्यारे व्यूअर एंड सब्सक्राइबर लोग, आप सबसे हम कहबा बहिनी, हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दियो और वीडियो का लाइक कइ दियो और हाँ, बेल आइकन दबाई दियो, वो घंटवा, घंटवा दबाई दियो, हथौड़ा हथौड़ा से मारी के, आ कमेंट किया प्यारा।